छोट छेदे में हमें डाले कह देइन। गा धगवा? डालत आई, डालत आई। अरे, कितना टाइम लागा सुई में धागा डाले में? डालत आई, डालत आई। बतावा, हम नाहीं जानत रहे हमें यह कुल करे कोई। बतावा, आँखी से जब कमजोर होइए, तो हम इतने बड़े छेदे में डाली कैसे हम? क्या पतोहू? पतोहू? का? चल जो रे, चल जो, चल जो। का भा, नाई गा? हाँ? जात है, जात है, जात है। अरे का बाबू, देख तोहार भला भई। का भा पतोहू? ये है, पढ़े लिखे अनपढ़े में केतना फर्क होत है। जब पढ़े लिखे रहता तब न जनता साइन थीटा बराबर कास थीटा। अब सुई जब टेढ़ करे रहबा तो धागा का जाए ओमन? सुई पकड़ा ऐसे सीधा, सीधा पकड़ा, सीधा, एकदम सीधा। हाँ। सीधी रेखा, सीधी रेखा का है? सीधी रेखा। सीधी रेखा। अब देखा ओमा बिंदु, अब पढ़ाई वाला है रिएक्शन। बिंदु देखा, सीधी रेखा बिल। अब सीधी रेखा में ऊपर बिल भरना बा, फट से जाए। एमा बिल है? हाँ। तोहरा तो हमें लागत है दिनौनी होत है। अखिया हमार कमजोर होइ गेलो पतोहू। अच्छा। हाँ, आँख हमार कमजोर होइ। अच्छा, हम ना लेत है, चला हाँ, दूसर काम करा, उठा। अखिया कमजोर होइ गया, अब का करी? कमजोर होइ गया, हाउ कमजोर होइ गया। चला भैंसी कोयर डाला। बतावा पतोहू, तनी भरे काम रहला, फट से तू कह गेलो तू। तो पढ़े लिखे है हम ना। अच्छा। गंवारन वाला काम थोड़ी है। जाते हम कोयर डाले। हाँ, कोयर बढ़िया से इहर ओहर ना होई पावे, अच्छे से भरा और लिया के डाल दहा, पलट दहा सीधा हौदी में। जब देखा तब अउड़े बउड़े करत रहत है। ला, तू खा, तू खा, और ला, तू खा, और तू खा, और तू खा। ई का करत था बाबू? हाँ? ई का करत था? कोयर डालत थी। पूरी बांटत था? हाँ? पूरी इस तरह बटाला, कोयर डालत थी, ऊ डालत थी, ऊ डालत थी। ऐसे ना कोयर डाला। हाँ। ई झउआ है, झउआ उठावा, यहाँ ले चला। हाँ। पलट दे, पलटा ओके। हाँ, अब देखा अच्छा काम करा है। अब जा भर के लिया, ऊ पलटा। कुल कमवा बकलोलाई नहीं करत था। इंजीनियर आइन तो एकर का मतलब है? बतावा, हमें सिखावत है कुछ, हैं? कुल काम हम अकेले कर लीला, ये सिखावत चला लेना मैं। काली काली का आई लौंडिया हमें सिखावत है। अरे, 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 ई का है बाबू? हाँ, का? ई का ऐसे, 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 ऐसे करत था? हाँ, त कैसे भरी? ओके टोकरी लगावा वही में, एकरे बाद गोड़े में ऐसे सटावा। हाँ। फिर एकरे बाद काच के, हाँ, उन्हें भर के दबाए ले, दबाए के उठा के ले जा, डाल दे। ठीक है? ऐसे? हाँ, ऐसे। ऐसे? हाँ, ऐसे। अच्छा। हाँ, हाँ, ऐसे, ऐसे। हाँ, अच्छा। चला डाला। अरे कपारे धइले ऐसे काले है, कपारे धरा। ऐसे? बैलेंस बना रहे, हाँ। अच्छा। चला। हाँ, डाल दे। बाबू, ए बाबू। हाँ, पतोहू। यहाँ आवा, एक ठे कुर्सी लेता आवा। अच्छा, आवत है। जल्दी आवा तनी। हाँ, आवत है। बैठा। बैठा कायदे से। कहत रहे ना, सबेरवा खाए में तो कोयरा चाहबे करे। हाँ। जा, हंसुआ ले ला और कोयर काट ला, ठीक है? हाँ। दुई बोझ काट ला, हाँ? अच्छा। और बढ़िया से एकदम ना। हाँ, हाँ, हाँ। बढ़िया से। आए हमारे को समझाई था। हाँ। मतलब इसे कमवा करबा ने लाइन पाइन से तब हो, ढंग से हो, समझाई रही हमारी। अब का है कि हम पढ़े लिखे, ये कुल पढ़े लिखे है। तब, अच्छा। ओके सोची था ढंग से हो जाए। हाँ। जब सब करत ना, उहे हम करवाई था, उहे पढ़ाई करे है। अच्छा, हाँ। तू करवावे के पढ़ाई करे? हाँ, हाँ। करे के पढ़ाई करे? हाँ, पहले सीधे करा, बैठा, टांग सीधे करा, दुजनी पकड़ ले, फिर खड़ा नहीं पावा, सीधे करा, जैसे हम बैठे हैं, वैसे एकदम फर्स्ट क्लास बुढ़ाई गया, तनकी टेका लगा ले करा ऐसे। हाँ, ऐसे फर्स्ट क्लास। अब आराम मिला ना? हाँ, हाँ। हाँ, तब ऐसे बैठा है। उठा, हँसुआ ला और जा कोयर काट ला। हाँ? अच्छा। हाँ, चला, अब आवत है हम। हाँ, ठीक है। हाँ। एक बोझ काटे कि दू बोझ? दू बोझ, दू बोझ। और जोन्हरिये काट ले कि बजरिये? वो हम ना जान, कोयर काट ला खाली, जा। जा। कोयर मतलब वो कोयरवा तो दोनों बाटे? हाँ, हाँ, बजरी काट ले, जा। बजरी काट ले। हाँ, जा। ठीक है, अच्छा, ठीक। चला, आवत है हम। का बताई, अगर न करवाई तो कल लाइन पाइन से न होई, कुल करवाही को बाटे, चली नहीं कोई रोनो काट पे ढंग से। बाबू, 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 बाबू। अरे, अरे मैं कैसे? भगवान, बाबा, बाबा, जान बच गई, बच गई। बाबू, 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 बाबू। अरे भाई, अरे, अरे भाई। का बोल पतोह? अरे पतोह, अरे सुना, सुना, सुना। ई का हुलु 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 करे? आऊ, आऊ का? तू यहाँ रहा? हाँ, हम यहाँ रहे। हम ओई खेतन चली गए रहे। हाँ, हमें दौड़ा लेस। तोहन दौड़ा ले? हाँ। का दौड़ा ले? उज्जर का रहा बाबू। मनई रहा? नहीं। हाँ, कुकुर रहा? नहीं, पता का रहा, ओकर पछिए खड़ी रही है। उ सियार रहा, सियार। सियार का होता? सियार? हाँ। देखा इनकर, अबे इन्हें सियार पता ना है, बड़का इंजीनियर के पहुँच बनी। सियार मतलब जैकाल। जैकाल। हाँ। कुछ रहा वैसे बाबू, हमें दौड़ाए रहा, हाँ। हम गिर गए, हम कहे तो वहाँ हम भगत भगत आए हैं। ए, तोहरे चलिए दौड़ाने भाई। कहीं बाबू? जौन उ सिखावत रहलू वो कि कुछ? ओके ना कुछ सिखावत रहे। हाँ। वो खाली बाबू बाबू बोलावत रहे, वो दौड़ के आई गया। अच्छा, तो तू बोलावत रहो, तो दौड़ा ले। हाँ, हाँ, हाँ। उ सियार रहा और कुछ रहा? तो पता नहीं बाबू। काट तो तू कहाँ भाई काटे, एक के मुट्ठी काटे तब तक तू हुलुलुलु, हुलुलुलु, हुलुलुलु करत चली आऊ यहाँ। हाँ, तो तू हमें बताई जाए चाहे ना, हम अब हमारो गड़िया फाट गिल पक के देना। ये कनिका हुलुलुलु, हुलुलुलु करे हैं। और हमें बहुत तेजी से दौड़ा बाबू, हम अब बस हमारो प्राण निकल गए। हुलुलुलु, हुलुलुलु करत हो जो। काट बा पैरा? नहीं, अबहीं तो यार काटे थोड़ के। अच्छा, तो ई कैसे काटा था? आधा ऊपर, आधा नीचे। सही से काटा बाबू। कैसे सही से काटी? ले, तही काट के बता। ले, काट के बता। बहुत बताओ वाली बहन, काट के बता तो। हाँ, हाँ, देखा, देखा, ए, ऐसे पकड़ा कोयर ना, हाँ, हाँ। ऐसे एकदम बराबर से मारा ना। हाँ। हाँ, ना? हाँ। अब देखा, ये हो गया ना? हाँ। अब और काटा। ए, हाँ। हाँ। अब ये देखा, एकदम बराबर बढ़िया है ना? हाँ, हाँ, बोझवा बांधे में दिक्कत ना होए। हाँ, हाँ। हाँ, अब और देखा। ले लेऊ ना? हाँ? ले लेऊ, चाप देऊ अंगुरी। चल दवाई लगे। लेकिन कौन दवाई लगाए? ऐसन करा पतोहू ना, मुड़ी और घुमावा, यार करा तू। अब हम मूती है पे। का बाबू? हाँ, मूत देम ना, सुखाई जाई। मूते से? हाँ, तुरंत सुखाई, तुरंत। सही बाबू? हाँ, मुड़ी और करा, अब मूती। हाँ, सही कहा था बाबू। हाँ। हाँ, से मूता। हाँ, मुड़ी और करा। हाँ। ऐसे, हाँ। अरे बाबू, परपरात, बहुत परपरात बाबू, तेजाब लगा दे का? तेजाब नहीं लगा है, दू ठोप गिरा है, तब तक तोहार एकदम, अब एकदम ठीक हो जाई। अब ई न पकी न फूटी। हाँ बाबू, खुनवा बंद हो गया। हाँ, ई देसी दवा बा। हाँ बाबू, सही एकदम आराम हो गया। हाँ, चला घरे, घरे चला। चला, ए तू तो बाबू। आफत मचा देउ। बाबू। हाँ। हमसे गलती हो गई बाबू। का गलती हो गई? अब हम पढ़ाई वाला ना तुम्हें बताई। अब ना तू इंजीनियर है, हम बेवकूफ है। हाँ पतोहू, देखा तोहरे जिद के नाते हम कहे भाई पतोहू पढ़ल लिखल बा, पैसा कौड़ी लगल बा, हम यह नाते ना बोलत है, समझत हऊ? हाँ। नहीं तो ठेठरिया के तो हम कहिए बता दिलो कि इतनी समय हमार बीत चली, आज 65-70 साल उम्र हो गई, कुल करत हम चलिए। हाँ, हमरे लड़किया के नीचे तू आओ, और तू हमें सिखाओ तो यह के नाते बर्दाश्त करे। हमरे ससुर जी जोन रहे ना, वो तोरे बुढ़ऊ, वो भाई साहब बहुत नीक आदमी है, समझत हो? वो उन कहेन कि ऐसा ना कि देखा हो भाई साहब, वो समय भाई चौधरी चौधरी रहे ना, कहेन ऐसा ना कि तोहरे घरे देखत है बहुत सुख चैन बाटे। ए बाबू, हाँ। अब हम तोरे आगे मुँह न खोलब ना, इतना घूंघट काढ़ के रख। वो तो तोहार काम पतोहू, मुँह खोला चाहे जिन खोला, हाँ। समझू? हाँ। यही के नाते हम तोहार बियाह करे लिया है। हाँ। अब तोहार हुकुम मानत है कि हमार दोस्ती यारी पहिले के रहल है, ये जोगवत रहे। तो अगर दूसर कौनो तोहरे जगह पे रहल होते ना, हाँ। गाड़ी पे लात मार के हम पखाए देलो पहिले। हाँ, सही बात है बाबू। हाँ। अब ना तो हुकुम ना चलाई बा। हाँ, देखा, पहली बात तो अब जैसे तू कहबा हम वैसे करब। हाँ, पतोहू, कोर उठावा। हाँ। कोर उठावा, चला, चला। हाँ। इहे कुल देखा संस्कार हो, समझत हो? हँसुआ कहाँ गल, हँसुआ? लइकावा हम चलत हई। हाँ, चला, चला, देखा, आज समझ में आई गेला। अगर हम कहियो एक एक कहले होई, त न समझ पाओ, झगड़ा कैले, त हमसे मार कैले। बताओ, आज अपने समझ गई, त सब्र का फल मीठा होला। यही से कहल जाला कि केहू के कुछ कहा जिन, समय पे उ ठीक हो जाए अपने आप। देख, मेरा चैन वैन सब उजड़ा, जालिम नजर हटा ले, बर्बाद हो रहे हैं हुस्न वाले। ए बाबू, चला पानी पी ले तब खा सुरतिया। हाँ। ई का पतोहू? गुड़ है, ई पानी है। ऐसे गुड़ पानी केउ देला? हाँ, तब कैसे बाबू? गुड़ जानत हऊ, प्लेटे में कइ के। अच्छा। हाँ, अब याद रखे रहा। हाँ। प्लेट में कइ के लिया, ठीक? हाँ, और प्लेट में एक हाँ। तू खा ले, हम खा ले। हाँ, हाँ, खा ले, खा ले, कौनो दिक्कत ना, अच्छा। खा ले। अच्छा, हाँ, अब तोहरे बराबर कुर्सी में ना बैठब, अब हम वही नहीं, बैठे, बैठे, पतोहू, बैठे। कुर्सी पे बैठे के? बैठे, बैठे। ई चाहती पतोहू। हाँ बाबू। पनिया पी ले। अच्छा, पी ले। कहत ये कि का बनवत हो? का बनाई बाबू, जौन कहा उहे बनाई। तू बनाए दे आज ना। हाँ। वो दाल है ये हो, उर्दी की दाल बा। अच्छा। हाँ, सहिना बनाए। सहिना? हाँ। सहिना का होई बाबू? अब ये हो, देखा, अब हम तोहन बतावत हई। हाँ। जानत हऊ? हाँ। पहिले उ जौन बड़का पत्ता होला। अरे, हम भुलाए के रहे मुँह तोपे बाबू। तोप लेते। अरे, मुँह ना तोपबू, जानो मुँह तोपले बहुत बड़कोई ना बाटे। मुँह तोपले रहा, गाँड़ खुलले रहा, एकर कौन मतलब बा? तब खोल ली? हाँ, मुँह खोल ले। अच्छा। आदमी के मान सम्मान ई बड़ा होला। अच्छा। मुँह तोपब बड़ा नाहीं हो। अब ठीक है बाबू, अब ना तोपब। हाँ, तोपे, हाँ। जैसे जहाँ समय जैसे रहे। अच्छा। हाँ, तो देखा, जानत हो? हाँ। वो बड़का पत्तवा वाला का होला? बड़का पत्ता वाला? अरुई, अरुई, अरुई। अरुई? हाँ, ओकर पाती लइला। हाँ। उर्दी के दाल बैठाइला। हाँ। उबालिला। हाँ। जो उबल आई, हाँ। ओके का कहिएला, सीढ़ी पे मस्त घुटुक, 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 एकदम महीन पीसिए। हाँ। जे लबा लब, लबा लब।